फरके नाई परत है। कहाँ ते लुकाई गए रे आज कुइरवा में? हम थक गएन तोका हियरत हियरत रे पसुरमवा। अरे बड़की भौजी, नमस्ते। आय, ई के बोलिस आय? नमस्ते, नमस्ते हो मनीराम। सहरवा से कब आयो यहाँ गउँवा में? हम तो तुहें जानी नाई पाएन कि तू हमरे पिछवा खड़ा रहेव। जाने होतेन तो तुहें हम बलौते नाई। और हमार ये देखो पसुरमवा पता नहीं कहाँ चला गए, तब से बलाइत है, गोहराइत है, कोहे कोहे करे हैं तब से, कहाँ चला गए, कहाँ चला गए, मर तो नाई गए कहूँ धसी गए जाई के, तब से भेजेन पुइरवा लावे के, कहाँ कहाँ चला गए। अरे बड़की भौजी, अपने हस्बैंड के ऐसन नाई बोले के चाही दादा। देखो, हमरे शहर वहर में ऐसन कुल नाई बोला जात है दादा। दादा दादा करे हो, कहा लो शहरों में दादा दादा नाई बोला जात है, और हम तोहर दादा नाई माई हुई। और का बैंड बैंड लगाए के रखे हो? हम बैंड के नाई बात करीत है, हम अपने पसुरमवा के बात करीत है, पसुरमवा के। अरे बैंड का मतलब नाई जनतिउ बड़की भौजी, बैंड के नाई हम कहित है, मतलब हस्बैंड के कहित है, हस्बैंड। उ जौन बाजाला सदिया बरतिया में, उकर बात नाई करित है। शहर में पति के हस्बैंड कहा जात है। हाँ, जान लियो, बिहान के बाहरे निकरबो तो कहिए, "तुम्हारे हस्बैंड कहाँ हैं?" तो काउ कहबो, हम ना जानी थे कौनो बैंड बाजा वाले के। बाहरे, बाहरे तो हम रोज निकरित है, संझा ले, सुबेरे ले, दोपहर ले, लेकिन हमसे केउ नाई पूछिस, हस्बैंडवा कहाँ है? तो हम कैसे काउ केहू से कही, बताओ? आज ही हम तोहरे मुँह से सुनी थे मनीराम कि हरबंदवा कहाँ है। ये हरबंदवा हम जान वान नाई पाई थे। हमसे बोले को तो शुद्ध देहाती बोलो, नहीं तो हमसे बोलो वोलो ना, इंग्लिश ये हमरे लगे ना झारो आए के, बड़का आयो शहर से। अरे बड़की भौजी, तू तो रिसियाई गयू दादा। अरे माई, फिर से बोल दिहन दादा, तू हमार माई समान हो। I am sorry. अभी सॉरी का हुए? हम तो नाई बनाए एको सॉरी वारी, फिर सॉरी का कहे लागे हो तू? तू तो आज हमार दिमाग चाटे हमरे खेते में खड़ा हो। तू का करे के खड़ा होई गयो? दिमागवे चाटे के रहा, तो केहू का और जाते हो चटते हो, खोपड़ी चटते हो, केहू के कुछ चटते हो, लेकिन हमार दिमाग ना चाटो यहाँ आई के। जाओ यहाँ से। अरे आ बड़की भौजी, ना रिसियाओ दादा। हम तो चली थे यहाँ से, तोसे बाझे बिना हमें कोनो जरूरत नहीं है। हाँ। जाए थे हम अपने पसुरमवा खियरे, कहाँ कहाँ चली गए दलिद्दरवा। अच्छा ठीक है मनीराम, हम तोसे गुस्साइत नाई है, लेकिन तू एक ठो बात बताई दियो, अइजनिया पिए हुए तो नाई हो? काउ कहो? काउ कहियो? आय? तू हम पियक्कड़ देखाइत है? आय? हम खड़ा ही सीधा साधा आए रहेन आपन हम 8-10 बीघा खेत देखे। आय? पैसा यार वार हमरे आगे पीछे दौड़ाला, लेकिन हम कब्बो दारू शराब के हाथ नाई लगाएन। और तू हमें पियक्कड़ निहारत हू यहाँ आई का खड़ी होई का? बड़की भौजी हो तो बड़की भौजी अस रहा, माई बने कोशिश ना करियो। नाही मनीराम, उ जवनिया तो लड़बड़ात रहा तो हम सोचन के जाने भाई, संझा ना अगोरत हो, अइजनिया घूट लिए हो। काहे कि हम तो फिर से ना गुस्सायो, काहे कि हमार पसुरमवो वैसे है। अब तू हमसे मिलाई दीत है, उ संझा सुबेरे अगोरत नाई बाय कि कब संझा होई, कब सुबेर होई, कब दोपहर होई। जब वे पावत है बाटली, तैसे लिमका घटक लेत है। तुहे हम काव बताई मनीराम, जस हमरे ऊपरा परत है मुसीबतवा, तो हम ही जान पाइब, तू नाई जान पाइबो मनीराम। हम आए रहन मनई लगवाए के निरुआवे, खड़ी होई गई तो बतुआए लागेन, नहीं तो हम पूछते नहीं तुहें, समझियो? बड़ी आई हू बात करे। हट। अरे हे मनीरामवा, अट्ट पट्ट ना निहारेउ, नहीं तो अब्बहीं लतवन मुकवन कूची दियब रे। कूची दियब अब्बे, नहीं भाग जा हमरे नजर के सामने से। जे हम्मे हट्ट पट्ट कहाला तिका हम बख्शित नाई है। हाँ। अरे बड़की भौजी, गुस्साओ ना, हम तो ऐसे बोल दिहन। और जाइत है, जाइत है दादा, तोहार एक भूसा हमार जिंदगी खराब कर सकत है दादा। तू इतनी हैवी हिउ कि काउ कही तुहें हम। खाए खाए सिर्फ पलत हिउ घर में और कुछ नाई। और ते रे मनीरमवा, ते नाई पलत है, ते हमसे दुगना है। पहले जाए से सोम अपने घरा देख लिए, तब हमरे ऊपर लंछना लगाए। और जानत है, ये कहा तो है सुन लेते, हम तो इतना नीबर दूबर है, और हमें ते नजर आवत है कि और हम पातर हुई जाई, हाँ? कि हमसे पसुरमवा हमार जीत जाए, हाँ? बता हमें ते। और जानत है, ये कहो तो बस सुन लेते। कहा नहीं है कि मोट देख के भागेउ ना, पातर देख के बाझेउ ना, जान लियो तू, तोर खैर नहीं है। अगर हम नीबर दूबर में नहीं तो ऐसे भिड़ जाब ना, तो तुम्हें पटक देब उठाए कहीं। अब्बे लतवन मुकोन यस मार मारब कि पूरा जोन वर्दी पहन के आए हो कुल अब्बे फाट जाई। अब्बे मार मारब, ई गड़ैया मुड़िया अब्बे डाल डाल तुहे मारब। ए जिन तू आए हो हमसे बाजे, चला जाओ चुपाई मार के। हाँ। जाइत दादा, जाइत, जाइत। आज पसुरमवा मिल जाए तो ओकर आज देखो जिंदगी खराब कइ दिया। आज मिल जाए वह आज, आज उन्हें हम यस मार मारब। वह झोटलाहा पीछे आए हैं हम जानित है। आज मिल जाए तो झोटलाहा को आज इतना कूट कूट के मारब कि उनके आज हम लेना देना कइ दिया। आज मिल जाए। काव रे, काव आहे चिल्लात हे, पसुरमवा, पसुरमवा, पसुरमवा? बहिर नाई होइ गए हन ते चिल्लाए डारत हे। और तोर देखी त तब नमस्कार नामा। पहिले तो ते सामने आए के बात कर, ते है कहाँ? पहिले आ हमरे नजर से नजर मिलाए के बात कर, तब तोका हम बताइत है आज। आज जोन चिमरकी हो ना तू, आज तुहे हम खून दीत है बेलना से, आज तुहे हम खुननी से खूनब। जोन मुंगरवा हो तो वैसे खूनब, रुक जाओ। काव ते हम्मे खून देबे, बताओ? काव खुनबे ते हम्मे? हम्मे ते मुंगरे से खुनबे? आय? हम मुंगरे से खूने लायक हई? वैसे हम खुना हई तोरे अगवा। देखते है ते कहाँ कितनी मोट ताज भैंस यस, और हम कहाँ एकदम नूबर दूबर न्यूर यस। तोका देखात नाई हमरे दूनो जने में फरक? मोटू पतलू की जोड़ी लागत है? आय, बताओ हम्मे बता। बच्चे बच्चे देख के हंसेलिन, जब हमरे सब गली से निकरा जात है तो बच्चे बच्चे देख के हंसेलिन कि जात है हउआ, हुआ देख ले जात है, वह मोटू पतलुए जात है दूनो मिला। हमार तो एकदम गल्ली गल्ली नाव बेकार भा है तोरे नाते। ई तोर मोटापा हम्मे खाए लिहिस, खाए लिहिस, हम्मे खाए लिहिस। तही हो हमार जिंदगी खराब करे वाली, तही हो। और ते का करत रहे मनीरमवा के सथवा? ते पहिले बता, का करत रहे? अब ते बोल भई रे, बोल भई, पहिले बताओ हम्मे, बोल भई, ई नाते हम चुप्पे खड़ी रहेन शांत मार के। पहिले सुन लिहन तोरे चिमिरकिया, सुनी लिहन, जैसे तोर नाम है परशुराम, तैसे तोर बोली बाय जानवर यस, और तैसे तोर शरीर बाय जानवर यस। ते हम्मे काव देखबे रे, हम तो ओका झटकारत रहेन, ओका फटकारत रहेन। उ बहुत अपने धनी पे गुमान करत रहा और अपने नाम पे गुमान करत रहा। उही नाते ओका हम अघुआवत रहेन खड़ी होई के। और तोका आए रहेन रे जानवरवा हियरे, जानवरवा रे, ते जानवर हो, गउँवा में एक ठो जानवर पलत हे ते, जानवर, राक्षस हो, राक्षस। अब्बे चिमिरकियो फेंकब यहाँ से, और जाबो गिरबो तू अब्बे हुई मैदानवा में। जहाँ कुल लड़कवे फुटबॉल खेलत हैं। अब्बे तुहें यह फुटबॉल से वह फुटबॉल, यह बैट बॉल से वह बैट बॉल। अब्बे कुल यस मार मरिहैं चिमरकियो कि हम्मे तो हथो नाहीं लगावे क परी और ते फूट जाबे रे चिमरकिया, फूट जाबे, हाँ फूट जाबे। अच्छा, ते हम्मे फोरबे, रुक जा, ते हम्मे फोरबे, रुक जा। काव रे चिमिरकिया, काव रुक जा, रुक जा करे है? रुक जा रे पसुरमुआ, तोका हम बताइत है। और झुटलहिया कहाँ गई, जौनी क पिछवा ते आए रहे दरुइया क बटलवा लेके? कहाँ गई झुटलहिया? झुटवा पकड़ के ओकर नोच ली, ओकरे कपार में बार ना रहि जाए तनको, ओकरे टकला एकदम साफ होइ जाए। कहाँ गई झुटलहिया? नजर नाहीं आवत ही। कौनो झोटलहा टलहा नाई ही, ठीक है? हम्मे सक्काओ ना, नहीं तो हमहू सक्काए जाब अब्बे। अब्बे आज ही अब्बे यस मार मारब। ते हम्मे मार मरबे रे? हम्मे? ते हम्मे मरबे? ते हम्मे मरबे? रुक जा, बताइत है, रुक जा। तोर जरूरत कैसे पड़ा कि हमरे ऊपर ते लांछना लगाए पाओ? आज तक गांव वाले हमरे ऊपर लांछना नाय लगाए पाइन, तो तोर कैसे जरूरत पड़ा रे चिमिरकिया? ते जानत है ना, एक चिमरकी आदमी एक दानो आदमी से नहीं बाज सकता, तो सही है, नहीं बाज सकता है। तो रुक जा, तुझको मैं बता देती हूँ, रुक जा। ज्यादा यहाँ इंग्लिश ना झाड़ो खड़ी होई के, शुद्ध देहाती हूँ तो देहाती बन के रहो हमरे साथे, शहरी बने के कोशिश ना करियो, ठीक बाय? और शांति से रहो, हम तोहर ई कड़ाकुल आवाज नाई झेल सकित है। हाँ, नाई झेल सकित है। तो ते ना झेल रे चिमिरकी, पसुरमवा रे, पसुरमवा ते ना झेल, तोका के कहा ते, ते हम्मे झेल, ते झोटलहिया झेल जाए के, झोटलहिया के, जौन खोपड़ियन ढेर कुल बरवा धरे, वही ते जाए झेल, और जुआमा जौन भरे ही खांची बरुआ का जाए झेल, और एक एक जुआ रोज निकाल निकाल खाई लिया करिए चिमिरकिया, वही लायक ते हइये है, जा। और दारू क बाटल पिया कर, और एक एक जुआ ते नोच नोच खावा कर, ओ जानो तो चिखना हो रे चिमिरकिया पसुरमवा, तोका काव कही, तो जिंदगी ऐसे तो झंड हुए के रहा। हम अपने बाल बच्चन के हम अपने बल पे जियाए खवाए लेब रे, जा चिमिरकिया जा, ते सक्का है, ते सनकही है, ते जा, ते जा। ते मुझौसी हो रे, ते मुझौसी हो। हम तो अच्छा खासा आदमी होई, नीक हई, अच्छा हई, अच्छा बोली है हमार, अच्छा आदत है हमार। हम दारू वारू को कभी छूते नहीं हैं, सिर्फ बिना छुए पी लेते हैं घट से, और तो मैंने कभी उसको हाथ तक नहीं लगाया है। मेरे अगल बगल वाले ही मुझे पिला देते हैं, मुझे हाथ लगाने की जरूरत ही नहीं पड़ती है। तब ते चल घरे, आज बिना हम हाथ लगाए तोका कूट कूट के मारी थे। चल घरे, जैसे ते हाथ लगाए बिना दरुइया पिए थे, तैसे बिना हाथ लगाए आज हम तोका खून दी थे। चल, चल घरे, तोका बताई थे, चल। चल बहू, चल पकड़ के तोका ले जाए परी, चल। दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज एक सब्सक्राइब जरूर कीजिएगा और इस चिमिरकी की तरह आप सभी कभी ना बनिएगा। आप सब अच्छी आदतें रखें और अपने बच्चों के साथ